हम जात ही घरे, हमसे कटे उटे ना, है ना? अरे हंसियवा पकड़बा। का है ये पकड़ी? का पकड़ी? बन। सारे नहीं के नालायक। ऐसा बेटवा भगवान न देहे होते तब ठीक रहा सारे का। कहो आनंद हम खेत कटवाई, ऐसा चुराई ज्यादा गेहूं काटाई। ए भोजपुरिया जवान, नाही सहेला गुमान, भोजपुरिया जवान, नाही सहेला गुमान, नाई बतिया के, नाई बतिया के गाँव गाँव गाला। रावणवा साइकिल वाला, रावणवा साइकिल वाला, रावणवा साइकिल वाला, रावणवा साइकिल वाला। जल्दी जल्दी पोछ लेई, आ चली ससुरारी। ससुरारी से बुलावा आए बाटे, ससुर जी बुलाए हैं। और गेहूं कटवावे के बाटे। अरज के पिटवाए ले ससुरारी में, आपन से आई 4 दिन में दाए लेबे। लेकिन भैया सबसे पहले ससुरारी, सबसे पहले ससुरारी। ए बाबू, बाबू हो, अरे निकर बे। हाँ, जनी का बकर बकर करबा, क्या रामो करे के परेशानी बा गाड़ी का, हैं? अरे! का, का है? अरे बाबू, सुनबा पहले बतिया हमार। हाँ, सुनो, ते बतावा, का बात है? अरे अब देखत ना है, साइकिल को साफ करता ही। तुम देखत नहीं, हाँ, साइकिल साफ करता है, कब तैयारी है, क्या है? अरे बाबू, जात ही रच के ससुरारी, ससुर जी बुलाए हैं। उनका रच के गेहूं रहा कटवावे के। काट पीट लिहे यहाँ, बस केवल दावे के बाटे। थ्रेसर उनके दुआरे आए बाटे, कहन गवहिया रख चलावा रख दमाए ला। अब वहीं जात है। रच के ले आवा खर्चा उर्चा, और ओकर रास्ता खर्चा चाहिए। ससुर के देखता ना भैया, पगलाए गबा, बौराए गबा, ससुराई के ज्यादा इनका ध्यान बा। गेहूं काटे के बा, और गेहूं काट के गिरा बा, ओका बांधे के बा। फिर शुरू होइ गया बाबू, फिर शुरू होइ गया। अरे आपन थोड़ के है, 4 दिन में काट बाल लेबई। अरे पहले ससुरारी के जाई दवाई लेई। हाँ, वही खाए तो कब ही बा। दूल्हे परानी वही खाया, वही रहा। यह देखाई दिन पर। अरे जात है वैसे मंदोदरी के लिए आई आउब। वहाँ बैठे बैठे और भैंस भई होई है ना। यही ले आए कि आओ, यही कटवाओ गेहूं, तू काहे चिंता करते बेटा? ले आओ पैसा, जाते ही लाओ। हम कहा दे सारे पगला दिन, हम जोन कही हुए कर, आने हंसिया ले ले, आराम से चल। ससुरारी जात बे, हमका ससुरारी से ना मतलब, हम अपने गृहस्थी से मतलब, अपने घर दुआर से मतलब। इतना बढ़िया सुबेरे से नहाए धोए के सेंट फेंट मारे आई, अब चली तोका गेहूं काटी हंसिया दे के। ए भाई, ये सेंट मेंट मार, बस देख ले हो चार जने, हमार सेंट मेंट मारे हैं। काहे ना मारे, ससुरारी में चार ठे सढ़ुआइन है ना। हाँ, इतने दिन बाद जात ही, रच के जौने सेंट न मारो तो कैसे सढ़ुआइन ही चपकी? बार बार बेटवा, बार, शाबाश बेटवा, शाबाश। कमाल कइ दिहा रावण। देखा बाबू, देखा बहुत बोला था, ले आओ फटाफट पैसा तो 100 रुपया। एक बात बताई, तोहर अम्मी बा ना, गई बा कतहूँ, कहीं आज संझा के पैसा दे, पहले चला ओका बोझ बनाई ले। देखा बाबू, हमका परपंच जिन बतावा, ई परपंच तो ऊपर रखा, हमका फटाफट पैसा दे दे कि ना तू पैसा। तोका तैयार तैयार लाग बा, हमार तो गृहस्थी जाए वाली बा। अबे बरस दे, देखा दुनिया में पाथर पर बा, पानी। हाँ, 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 बहा जात बा कुल ना, लखा घर द्वार कुल बहि जाए, तुहू बहि जाबा। एक काम कर, हंसिया ले, पकड़ हंसिया। देखा हंसियो से हम पकड़म ना बाबू, एक जान। पकड़ जाए कि ना ते? पकड़, पकड़ ले के देख ले। अब भाई पहले पीछा कर, पकड़। चल। जबई ना आए तबई तू लाठी उठावा था। चल बोझ बांध, पहले बोझ बांध, हंसिया से उठा के लेहनी लगाई के, हाँ, पहले बोझ बांध, बोझ नहीं कटे। हम आशा धराए बाटी, ससुर जी लखा था, हाँ। हाँ, चल। अरे बाबू, आशा था। चल। चल। चल तई। चल। चल। ये है, ससुरारी जात है, का दुनिया है, टंटाई दिखावता। मेहर वहाँ पहुँचा दे ससुरारी में, आई है अपन गोहूँ काटे के बा, बोझ बांधे के बा, सब पे बाढ़ी पानी आवत बा रोज, बहुत टेंशन पे आ, तब जाते खेते में बहन के बताओ। अरे बाप रे, ई तो पूरा एक बिगहा परा है काटे के। आ कैसे कटे हमसे? अगर हम हियाँ परा रहबई, तो एक ते हमरे बाबू बहुत खड़ूस मनई हैं, वो तो हमका बरधवन के नाई खटाए के एकदम कचुम्मर निकाल लेही। शरीरिया में पूरा हड्डिया ही बचे, हड्डियो न रह जाए, गल के हम हेराए जाबे। हमका कौनो गेम खेले के पड़े। एक काम करी, बाबू के आवे से पहिले एक दुई बूक काटे रही, आ एक दुई बूक काटे के बाद कह दी हम बीमार होइ गए, कौनो तकलीफ के जौना ओढ़न ले ली। हाँ, हाँ, ई काम ठीक रहे। आ एक दाएं ससुरारी अगर जाए पाए ना, तो जब तक हमरे बाबू काट दाएं न लेही, आ तब तक हियाँ अउबे न करबे। क्या बताई हम? अरे राम हो, अरे, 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 ई कटत ना है ना। अरे बहे बाबू वही है, ते बहे फालतू है, हमका गरिया ही डटी है। अब कौन बहाना करी? हमका लागत है हमरे बाबू आवत हैं का, अब कौनो बहाना कइले। का बाबू? का भा? अरे, अरे बाबू, पहिले हथवा जा, पहिले हमका उठावा। का है कि पहिले बतउबा? अरे बाबू, अरे राम हो। बहुत कला बात हो रे। ऐसे गोहूँ हूँ कटत है। अरे बाबू, काटत बाड़ी, देखत नाई है। आ देखत नाई है। इके काटे से तू काटे आ रहा। ये तेरा काट के बस हो गया, खेत पूरा के कट गया। अरे बाबू, कटते ही रहे, अचानक हमरे चक्कर आइ गवा। लागत है हमरे कालरा पकड़ लेब का यहाँ घामे में? हाँ, हाँ, बहुत मेहनत कई जा रहा है कि पूरा खेतवा काट जा रहा है, देखा था, चल रहा है, मने मजदूर करता है, आज वहाँ चाहिए, अकेले नहीं देखा होता। अरे बाबू, हमरे बहुत तेज चक्कर आवत बाटे, पियास लगे बाटे, ये मरा जात है हम। अरे बुखार लागत है, अंदर से बहुत तेज बुखार है। अरे, अरे, हाँ, हाँ, तो दही ठंडी बहुत तेज, बहुत तेज, अरे। बहुत ठंडा में दही तो। अरे बाबू, अब हम जात ही घरे, हमसे कटे उटे ना, है ना? का? अरे हंसिया पकड़बा। का हंसिया पकड़ी? का पकड़ी? हम जात ही दवाई के डॉक्टर के लगे, है ना, ला, एक हंसिया ला अपन। तोहरे सोचता लाग में मेहरारू के, हम समझ गए। जात है ससुरारी। तू बाबू एकदम पगला रहा। अरे हम बीमार होई के बाटी, अब गोहुएं काटे ही आए रहे का, हियाँ केहू के देखे ही आए रहे का? एक ठीक है, तोका हम देख लीन, देखाई तो है बहुत जांगर बा, इतना मोट के शरीर लेके तू बेकार है। तो काम के ना है, पैसा के मनई ना है। फिर तहार प्रवचन शुरू होइ गई। अगर ये प्रवचन सुनावे के होई ना, तो कतौ जा मंदिरे में, मस्जिदे में बैठ जा, वहाँ प्रवचन सुनउबा, तो तोका पैसा कौड़ी मिली। हाँ, तोहार रानी है, ये हमार घर देखी है, संभलिए, वो संभाल नहीं है, मंदिर में जाके राम राम करब, बतावत हा। अब देखा बाबू, हम जात ही हम, हाँ, हम जात ही दवाई ले आवे। अपन काटा हुई, अपन काटा हुई कटावा बाबू, तो जब तो एक बात बताए, हमार देखत है ना ये, जा भाग, भाग, भाग। सारे नाई के नालायक। जात हबे हम। ऐसा बेटवा भगवान न देहे होते तब ठीक रहा सारे का। कहो आनंद हम खेत कटवाई, ऐ ससुराई ज्यादा गोहूँ काटाई। तो रानी के लिए के चला तू आज आया दिन जब तक गोहूँ का वो नहीं ले। अब खाए के बड़ा आसान में देखे रहा पूरा, खरीदे रहा जब भाग। सारे नाई के। का ससुर के देखा रंग रूप गोंडा ही जमाए हैं। हमारे काल भोगाई हमका ऐसा ते बेटवा नालायक भगवान जाई कहाँ से जाई के हैं। जा, होए देखा जाए भैया। जय भगवान की, जय भगवती माई। अबे तो हम दुनिया कई ले बतावत है हमका कहानी। जाता ही कमाई बोई है, दाना है, नान देवता है, खा बिना मर जाइए सारा। अब भैया, अब ससुरारे चले ठीक बाटे। अब जात है ससुरारे, वहीं काटब, वहीं दाँव, वहीं कुल करबे। आ हियाँ रहब ना तो बाबू जिए न देही हमका, मार देही खटाए के। अब जात है वहीं नेवासा रहबे, आ हियाँ अउबो न करबे। जैसे मंदोदरी परी यहाँ, वैसे हम ऊपर रहबे भैया। का बताई हम? जाई, बाबू के आवे से हम चला जाई, हम चली यहाँ से।